घर दुआर गन्हात रहे, हमरे दुलहनियन के मनई न कहे घर दुआर आपन साफ सफाई कइ देई। हे अम्मा। का दुलहिन? कहत ही ना, आज हमार बहुत गुलम्मा खाए के मन कहत है। अच्छा। जा तू, टिकोरवा बड़ा बड़ा भवा, जा तू दो चार ठे ले आउ तू। गए त ना एको दिन देखे, पता ना बड़ा बड़ा भवा कि छोट छोट बा। अरे बड़ा बड़ा भा हो, देखत या आज मई लाग गे के अच्छा मई हो। जब जाई देखी तब न, जात है। जा लइके आवा बनाई। जात है देखी, बड़ा होए त लइके अइबे करब। ठीक है। हम बहार बहार देते हैं। बहारा। अरे हे दुलहिन। का अम्मा? भुलाई गए, कुछ ले ना आई गए का? अचरम लेके आए, कुल दाग पर जाए, चोपी लग जाए। अच्छा, बोरा ले आई? बोरा ना आए, जाए खी उ लेता आवा, टोकरी, हाँ, टोकरी ओकरी लेके आवा। ठीक बा, लेके आवा। लेके आवा पट्ट से, हम बैठत है कि गुलम्मा खाई जाए, गुलम्मा खाई जाए, नरमई आम बाटई है। लेकिन ना सोचत रहे है, हमार दुलहनिया आज कह दे है, सब वही के विचार से बन जाए, वही के विचार से बने, अच्छे से बनाए, ओकरे सहूर करतब बा, निक से बनैबे करे। ले अम्मा, पूरा भर के लाओ हियाँ तक। ठीक है, ठीक है, ना जा। बना के खाई लेब, तुको देबो ना करब। नाही, नाही, अब जात है, जौन पाइब लेके अइबे करब। जा। अम्मा जात यहाँ आज आम लेके अइहैं, बढ़िया चटकोरे बनौबे, बढ़िया से मसाला वसाला डाल के छौंक भूज के खाबे और सबेरे खातिर रख लेबे। बूढ़ा के एक ठी दे देब, चाट ली। बिट्टी, हम जल्दी जल्दी आम तोड़ देत हई, जल्दी जल्दी बीन ले, ये बीन बान के ले भाग ले, कौनो देखे ही ना पावे। जानू? हाँ, अंकल। चल ठीक बिट्टी। अरे बिट्टी, हाउ के आवत रे? हाउ बुढ़िया आवत का? कवन हाउ रे? कवन हाउ? मरत है, अमवा तोरा जात है, तोहे सब भगवती माई ले जाए। आवा खड़ा रहा। अरे बुढ़िया आज। बुढ़िया भागी। के भेजे रहा तोके रे? के भेजे? मम्मी। मम्मी, हम मरब ना, फाट जाबू मुँहा, फाट जाई। तोहर मम्मी आम खवासी बाटिन है, आन आन के आम तोड़ लेत हईन है। उ के रहा रे? के लिए क्या रहा अमवा तोरे? अंकल। तोहर अंकल? चल, के पठाइस तोके आम एक तरे? मम्मी। के पठाइस? बताओ, बताओ, बताओ। मम्मी। मम्मी, मम्मी आम खवासी हैं, लगाई ले। हमार पोती पोता बा चीखेन नाय, ये सबे तोड़ तोड़ बहाई देत हैं। एकर का मतलब हउवे, जे लगावे उ ना पावे, और जे नाय ते खाई के बहाई दे आम। के रहा रे तोरत आम? के रहा? अंकल। अंकल? अंकलवा के मन बढ़ब। चल, चल, अपने अंकल के ले। चल, चल, चल। इनकर मन बढ़ गया बा। इनकर मम्मी आम खवासी हैं। तोर, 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 तोर मारत हैं, हमार आम लूट के बहाई देत जात हैं। चल। दुपहरिया बीतल चाहत है, लइकी कब क गइल है आम तोड़े, नाय पावत है का? बाकी देवर बबुआ तो गइले हाँ, तोड़त होइहैं, और बीने में परेशान होई, चला अउते होई। इतना तौकत है करकट, लइकी हमार घामे में आम बीनत होई बेचारी। कहत रही, "मम्मी खटमिसिया बनाई दिही।" कैसे बनाई? लेके आवे तब चूल्ही प आगी बार के बनाई। अरे मोर माई हो। बैठी हऊ तू अपना छाहे छाहे, एन्हई कहाँ पठाए रहू? हमार आम उजारे पठाए रहू? अरे हम का करे पठाई, लइका बाबन चली गल होई, आ कहाँ गई रही हमार लइकिया? ऐसे एक मारे पीटे हु का है, देखा गलवा पर छपा बा। काहे ना मारब? एक दिन के बाद सारा आम एक बगल के देखत है, एक्कौ आम ना आइबे, पूरी डार झार ले गई हैं। तोहर सब कवन लीला हौ? अच्छा ई बतावा, इतनी छोट के लइकी तोहर आम का डार कैसे पकड़ लेई, कैसे तोड़ लेई? बड़ी भलौका है आइलू है। तोहर देवर ग रहा, तोहर देवर ग रहा, सारा आम हमार तोड़ लियाई, या तोर तोर बीन बीन ले खड़ी रही। अच्छा ई बतावा, तोहू गाँवे घरे का हऊ, तू जानत हू कि हमरे देवर बा? एक्को हमरे देवर और नाय हैं। पुरनिया होइ गए, अब नाय जानू कि हमरे देवर हैं कि नाय। नहीं कि तोरत तरह भाग हमें देखे से, एके हम पकड़ के लेके आवत है, कहत के पठाए है, कहत मम्मी। अरे बहिनी, हम काव करे पटही, ई कहत रही मम्मी रे हमका जाए के बा बहरे बैठे, अका भेज दे जो खेतवा में बैठ ले, खाली होइ गल परती खेत, चली गल होई लइका बा आम के तरे चली गऊ, तू चली आऊ चढ़ के मारत मारत हमरे लइकी के। काहे ना मारब? रोज बलब चटनी खात हऊ, दालिम ना खात हऊ, गुलम्मा बनवत हऊ है, आम मंगाए मंगाए खाई ना आवत हऊ। तोहर भलवा भाई आइब ना तोहरे लगे हम, कहब ना कुछ। अरे दुइया ठे आम का तोड़ले से इतना गरियाई नौले पूरा पूत भतार हमार कुल खाई ना आऊ गरियाई गरियाई के। अच्छा, ई बतावा, केहू के सामाने में ऐसे हाथ ना आई जात है? हमें पीठी में दर्द कर। पीठी में दर्द करत हा? कहाँ बहिनी? अरे मोरी माँ, हे देख, कहो बूढ़ा, पुरनिया हो गई, तोहरे पोती पोता ना हन का? देखा मारे उ छापा पड़ल बा कि ना हमर लड़की के पीठी में। बताओ बुढ़िया, तोका शर्म लाज ना लागल त त इतनी बड़ी छोटका लड़की के मार देलू, हाँ? तोरे लाज नाहीं लागत है, काहे त हमरे मुँह तरफ पठे रही। अरे! तै करबी का? भले मारे है, भले मारे है। ई लड़का रही, तू तो पुरनिया रहो, तू समझदार रहो, कैसे तू हमरे लड़का के हाथ उठाई दू हुआ ऊपर? तू कैसे हमारा आम सारा तोरवा तोरवा मंगाई लेत हऊ? मंगवाई, ऐसे तोड़ब, ऐसे पेड़वा डढ़िया कटवाई लेब, जान ला। तू कैसे हमरे लड़का के मारू? ऐसे मारी नहीं, एक आध जने के दबाई दे। अरे बाप रे, ई बुढ़िया, ई आइले, चढ़ के आइले, मारे खातिर हमरे लड़का के। अरे बाप रे। तू हमरे लड़का के कैसे मारू हा? कैसे मारू हा? तू का सोचलू कि हमार आदमी ना हा, परदेस गल हा, तो तू आइलू हमरे लड़का के मारे? आइलू, बूढ़ा तो होके तो हम, ठीक, दबाई दे। अरे मोरी माई, अरे। मार बिटिया, मार बिटिया। खाए से। मार बिटिया, मार, मार बहिनी। अरे। मार, मार, मरले से तो का ना, मार, मार, मार। अमवा खाए से जबरी उपतियावत हो। अरे राम हो राम। गोड़वा तोड़ दे बुढ़िया तोर, गोड़वा तोड़ दे। तोड़, हाथ तोड़। ई हाथ मरलू ना, ई हाथ मरलू ना। हाँ, तोड़, ई हाथ मरलू ना, ई हाथ मरलू ना। बहुत मारलू। आवा। मार बिट्टी, मार, मार, ओ देखा, ढकेल दे, मर जाबू। मार, मार, मार। मार, मार बुढ़िया के, मार, मार। लियो, रुक जा, रुक जा, लाठी लेके आवत ही। लाठी लेके, लाठी। लाठी ना मिलल। अरे बाप रे। अरे बाप, बाप, बाप। हरे राम हो राम, हमें मार के बहाई देहेस, अमवा तोरेस, चोरी फिर भी सीना जोरी। हरे माई हो माई, हाथ हमारी जग घायल कई आए बा। हाय, हाय। इतना देर होइ गया हमरे अम्मा गए, बतावा, इतना तेज आंधी पानी आवत है, का जानी कहाँ रह गई। अरे, कैसे अम्मा हमरे लंगड़ात के आवत यहाँ? हथवा कैसे पकड़े हैं? कहूँ इतना तेज हवा चलत रहा, एको डार वार तो ना गिर गया उनके हथवा पे। हमहू कौने सैती भेज देना अपने बूढ़ा के, चली देखी। हाय, बकैया बने मार के हथवा तोड़ देहेस, हमार अमवा उजाड़ ले तो खाई ना आवत बा। हमें तो केथऊ नाई किहेस। अरे बापा, अरे बापा। अरे अम्मा, का भा? अरे बहिनी, कौनी सैती हमें तू पठाऊ, हम गए आमे पेड़वा करे। गिर गया का अमवा के? कुछ नाई बहिनी, पेड़ ओड़ नाई गिरा है। फिर? बकैया बहू के बिटिया है, एक ही लड़किया रहा है, पता न कहाँ ओकर देवर है, कहा हमरे देवरा ही नहीं आई बे। हाँ। तोरत रहा, उ फटाफट बीनत रही, हम गए दौड़ी पकड़ लेहे, कहा मम्मी पठाए से। हाँ। गए ओकर हाथ पकड़ के लेके ओकरे लगे, उ तो बाज गया, कहत बाटे है, हमरे बिटिया के कैसे मारू? आउ बकैया बहू? हाँ। ई रड़वा कैसे तुका मारी? चला तो तू। हाँ, बहिनी। चला हमरे साथे चला। चला बहिनी। आवा, चला। अरे बहिनी, झगड़ा रगड़ा जिन करा, हम तो खाली रच के पूछा ही गई रहे, देखत हऊ मार के हाथ तोड़ नायस। अब हम केथम नाई भई है, जायद बचावा, झगड़ा उगड़ा जिन करई जा। अरे अम्मा, ऐसे कैसे बचाई? केहू भी आए, हमरे बूढ़ा के मार के चला जाए, वो अपने घरे बड़की शेर बनी है, तू चला तो देखा थे। नाही बहिनी, नाही, झगड़ा में भलाई नाही बे, आवा तू घरे अपने। घरे कैसे अम्मा, तू कितना मार दिस, हाथ गोड़ टूट गए, तार काम धाम कैसे कर पाबू? आज ओकर हाथ गोड़ तोड़ दे, तब जाने हम कौन मेहरारू। चला तू पकड़। नाही बहिनी, नाही, चला तू हमें दवाई लगाई दे, हम कतौ नहीं जाब। अब अम्मा दवाई तोरे तबई लागे, जब ले ओकर हाथ गोड़ तोड़ के बैठा रहने, तब ले तोरे कुछ ना होए। चला तू आवा। हम झगड़ा न करे जाब, जिन करा। तू झगड़ा ना करे, तू चला देखा, ऐसे का, ऐसे इतना मोट बनी है, तो इतना डराती है, मार के गिराए दे, चला तू। अरे, उ बड़ी नंगीन है, ओकरे मुँह लागो जिन। ओसे बड़ी नंगीन हम ही। उ बहुत बदजिद्दा है, हम तो हार गए ओसे बोल के, पछतात है जाए के ओकरे लगे। तू चला, हमसे मोटी है का? हाय। आवा तू चला। चला। चला अम्मा, जिनका रड़ौक ना हुई, जहाँ बैठी हुई है, खन के गाड़ देबै। अरे भाई। अच्छा अम्मा, तू 1 मिनट रुका, हम आवत है तुरंत है। ई खड़ी रहा। जा, जा, जा लेके आवा। एक बीरा सुरती कतौ से मिल जात ना, नशा खतम होइ जात। सरवा एक एक रुपया बिदा तरसत हई। अब लागत कतौ परदेस निकरही के परे हम्मे। हे नदी गाड़ू, हियाँ परदेस निकलत हा? 5 रुपया दे दे, सुरती खाब। 5 रुपया दे दी? वाह, बकैया बहू, शेर भई बे, माइक मार के गिराई दिस, तोर हाथ तोड़ दिस। माइक मार गिराई दिस? और का, चला जल्दी। काहे मारिस रे? ओरहान लेके गए रही हैं। किथा के? आम तूरे रहा उनका लड़का। बप्पा रे बप्पा। चला, चला, उठा, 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 चला। बकैया बहू लगे हमने जब भैया ओकर चली बली बा। वह घायल कह दे, हम जाबो बना ओकरे लगे। अरे तू डराता, हम डराता नहीं, तू डराता है। अरे तू आ जाऊ ना, तू ना जानबू अबहीं, ओसे लोहा हम लेके भीड़ चुका है। तू जा। हमें ओकरे बारे में जानकारी बा। चल बे, चल बे। न जाब। ना जाबे। ना, ओकरे लगे ना जाब भैया। यही मारे रही हमरे पंखा मारे रही, आज तक हिल के बा। कौनो डॉक्टर सही ना कइ पाएन। हाँ, तू ना जा, लेकिन हम जाब। ओकरे मारी नहीं, ओकरे लगे जाबू ता। हम जाब, हमरे सास के कैसे मारी सुरड़वा। गारी जिन दे, ओकर बहुत चली बली बा। चली होए, बाघ ना होए, ज्ञान का खा खाए लेइहैं, देखी कितनी बड़ी शेर यहाँ। अरे मत जो, जौन कहत है ओके कर, ओकरे लगे जिन जो। तू डेरात है ना, तू डेरा, हम डेरात ना ना। अरे माई रे माई। छोड़ब ना। ओकरे लगे जिन जो, बकैया बहुत, बहुत बेकार मेहरारू हौ। हाँ, तोसे बेकार हम हई। नदी गाड़ू जब पैदा भरा होबे, माई तार लडुआ बंटवा रही है, सोहर गवा रही है, लेकिन तू ओकरे लायक ना आया। नहीं, नहीं, ढूंढा बंटवाए रही। हाँ, ढूंढा बंटवा रही। चूड़ी हमका पहने के चाहिए, तू खुदे चूड़ी पहने लायक है। हटा, हम जाती हूँ। ए, नाई, मारे तोहार नुगरो फाड़ियो, ओकरे लगे जिन जा। तो मार दे, बच्चे से नहीं, देवलियन धस जावे। हमरे सास के मारिए तो हम हाथे फाथे बैठ रहे तोर इतना चूड़ी पहन के। बप्पा रे बप्पा, मेहरारू हमार कहे में ना बतावा। नहीं, नहीं, हमें तो लागत समझदार बा, हमसे झगड़ा कर गए सोए। सो जो सो। भगवान, झगड़ा बचावे के चाहे। बकैया बग ना कौनो मेहरारू हईन ना। जितनी तपी बकैया बग बा, बतावा। आमो तोरे से हमरे माई घायल कई देहेस। जाए, लेकिन झगड़ा ना करे के चाहे। चली केहू सुरती उरती मांग, पहले नशा खतम करी। सुबेरे सुबेरे बुढ़िया आइके ना मूड खराब कइ देले से, नहीं ना कब्बे बांध के रख देले होइत लकड़ी अपन। हमार गैस खतम हो गइल, सोचली सरसों का बनाई खाना। अरे मोर माई! कैसे हमरे बुढ़ा के मारे रे? भले, भले। इतना तो हाथ छोड़वे, कैसे हमरे बुढ़ा के मारे और हम ना ले चाहिए का? अरे बाप रे बप्पा, हे देखा, अरे मोरी, अरे मोरी माई। कैसे हाथ उठाओ हमरे बूढ़ा के ऊपर? अरे भाई, हम ना बोलत हई तो सास पतोह आलू मिल के हमके मारे। मिल के मारे आए हा। हाथ कहो बूढ़ा, काहे न प्लास्टर बनवा देलू हा? काहे न प्लास्टर बनवा? पैसो तोर भतरा दे। अरे मोर माई रे, अरे मोर माई रे, माई हूँ मैं। अरे बाप रे बाप, इन्होंने मिले, अरे अम्मा जितना मारे बा मारेगा तो। अरे मम्मा, अरे बुढ़िया मत मार रे। सुन पहले, बुढ़ाई दाई हमरे बूढ़ा क हाथ तोड़ दे, तके सेवा सत्कार तय करे उबी। तू का करब दे हऊ हाथी नियर कर, तू काहे ना? करा, करा सेवा। हाँ, एक मारे था हमरे का रे, हे चुप रे, चुप। करे, ई बता, हमार नीन के लड़का रहले, ओका मार के बुढ़िया हाथ एकदम तोड़ देले से, ओकरे पीठी पे छापा पड़ रहले। बोला, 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 देखी के हो, डॉक्टरी भर्ती के क्या है? हाँ, भर्ती के आया। मारे लाइन। लाग रच के बूढ़ी, बूढ़ी के एकदम, बूढ़ी के ऊपर हाथ उठावत या, एकदम शर्म ना लागत या। दू ठे टिकोड़ा का हमार लड़की बीन लेले से, तोड़बो न केले से, तन बूढ़ा मार के ओके बहाय देनी है। और अइनी है। बोलू जिन। अपने पैर हो देखतो ना तब जानतू। अच्छा। का होत है। चुप्पे रहू जानू, तोर कुल सहूर हम जानी थे। चढ़ आइबू लड़े खातिन चढ़ के। का जाना थी तोर क्या तू तो आयल भगनी परे नहीं तैसे मुंह खोल के घूमबे कर लिए और रे। हाँ, तो मार चार आते घूंघट काढ़े ना। हे भगवान, जे हमार टिकोरा खाए है मर जाए, आज ओकरे घरे में आग लग दे, सुलुक अरे तोरे मर जा, तोरे राड़ो हो जा, तू ही काहे के हमार लइका मारे? अरे तही राड़ हो जा। हाँ, दुइया ठे हमार लइका का टिकोरा खाए, चढ़ के आगो मारे खातिर। मारे खातिर। आ, कैसे ते हाथ उठाई है? कैसे ते हाथ उठाई है? उठाए? कैसे हमरे बूढ़ा के मारे? अरे बूढ़ा के मार, बूढ़ा के का जांगर जर कर ला, वो हमका नाई मारी है, मार के तो गइन हमका। हाँ, देखत है तबे लंगड़ाती है, देखत है कूद कूद करती है। बोला मत, ऊपर से चढ़ के आयल हो जा, दोनों जाने, दोनों जाने आयल हैं, जब माई लोगन दोनों जाने आयल मारे खातिर हमका। खबरदार से आँख काढ़ ले। का करबू? आँख काढ़ ले। अब भाई ज्यादा दिमाग मत खराब कर। अकेले मार दे रहा हूँ ना। अब की तोहार हम लीदा पोटा काट के जाब। अच्छा, अपने संगे अथुआ लेके आलू का? बॉडीगार्ड, तोहार पतोहिया बॉडीगार्ड है। वहीं नचाई। हाँ, तब बोली बंद हो जाए। अम्मा, तू दूर रह, नाचब, नाचब। तू दूर रह। फाड़ ले, फाड़ ले। पेटवा में धके चोक दे, बतड़िया निकाल ले। अम्मा, दूर रह तू। का जानी कहाँ चल जा, चल जा। ते ढेर पगलान है रे, ते देख, ते सुना, ते तोर गांव भरे चर्चा होत बा। केका, केका मारे? तो लेकिन हमसे ना जा पाबी, हम अरे मोरी माँ। कैसे मेहरारू है, उनका भी जनतू ना, ऐसे मिरोड़ दे, नहीं मर जाबू तुरंत। अच्छा, तू हमका ना जानतू कि हम कैसन है? अरे बहुत जाने। अरे हम कितना जाने के नहीं है, लतवा कचर देले है, और तोहू के कचर देब, जान लू। के जानिन के हम आए ने, देखा थी पातर दुबर मनई बूढ़ पुरनिया उन्हें के ऊपर टूटा थी ना, हमका मार। मारब। तो टिकोरा आइलू लड़े खातिर तो मरबे कर। तोर भतार तो नल्ला हो, दू ठी आम ना लाग दे सकता, लड़किया पठाए पठाए आम बिनवा के रड़ाऊ। अरे चुप रहा, चुप रहा, तोहार ससुर जिंदगी भर हमरे घरे हरवाई कर, आज दू ठे पेड़ का लगा लेलू, आम वाली होई गऊ। हाँ, तो तहूँ अपने ससुर के कह दे पेड़ लगा ले दू ठी। हमरे तो, हमरे ससुर लगा रहे, तोर ससुर चोरी से ऊपर के लेके लगाई ले। त आज आम वाली होई गऊ। चुप रह। देखा तई गाँव भर में एकदम गन्हाई गया है, जहे से पूछा वही, एको लड़किया, एको बुढ़वा, ऐस ना हो जे इनका जाना। अरे मोरी माई रे, हमका तो गाँव घर हम गन्हात है, तू तो नैहरवा से गन्हा के आल हो, पता नहीं कैसे यहाँ के टिक गइल बाड़ू। सुन, सुन, जौन हाउ घरे देखत हई ना, एक दिन हम गए झूठा तोर देखत हई, चारों ओर चर्चा। अरे वो ऐसन हाउ, ऐसन हो रे। ए मोरी बुढ़िया, माई, हम अब तो सुने कान दबाई कैसे भागे। हम कहे कतनी बदमाश हो रे उ। अरे सुन लेले होतू। हाँ, तोर बात तो हमसे सुनत नाई बना, हम ओकर डगर बेराई ले। अबहीं बुढ़िया तो मकड़वा तोड़नी है ना, अब हमरे बुढ़िया हाथ ना लगाए, ठीक बा? बुढ़िया के तोहू के कचरा, बोलहू के कचरा। कैसे कचरा? भाई के ना ककारी नियर फाड़ दे। अरे माई रे, कितनी कस के मारे ले रे भैंसिया। और मार, और मार, मारो। पातर दुबर देकर मतलब का? एक, चुप, चुप, अरे मार, मार। आह, तो नान मिली, दोनों मिली मिल के मार दो। अब अपने भतार के, कहाँ है, कहाँ है? हाँ, जो रड़वा, जो बोलाए ला, देखी तोर मनसेधुआ काव कइले थे। देखी थे मार काव कइले थे, खड़ी है, आओ देखी थे। तो न छाती पीड़ आवे। देखा, देखा, बजिंदवा वा गए भतारे का नहीं। हाँ। आवे, मार भतारो को करे तनिया फाड़ दिया। आवे दे। हे हो, देखा, ई दोनों मिली चढ़ के मारत हैं। हमरे बिटियाओ के मारे। मारे वाला कमवा काहे करे रे ते? अरे का हम जबरदस्ती भेजे रहे आम तोड़े के? ते का अपने चली गए रही? ए ना दोनों मारी ने। अरे हे भौजी, कैसे मेरे उमार थई रहता है? अच्छा ई बतावा, तोहरे सबके आम और खटाई खाए के इतना शौक बाटे, एक पौआ आम ना खरीद सकता बाजारे से? का भा बताई? मेहरारू लड़के छो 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 छुड़ावत है, जा खुआ झोरत यहाँ आम, नीने नान टकोरा बाटे, पठाई दे बिटिया जा झोर लाओ। लाज शरम तो हइये ना, इन्हें पौआ आम ला खाई ले। अरे अन्ने हम कुल लिया गाजर रही था। अरे गाजर। लइकी रही, दू ठे आम ले आइल बुढ़िया। ये तो नहीं गाजर रहते ना, बिटिया छुछुआत ना पेड़े पेड़े तरे। अरे वो लड़कियां हैं, चली जात है, चल हमारे घरे हम देख ले। इतना हाँ। गाजे होता ना, लुक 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 दुपहरिया तिजहरिया पेड़े पेड़े ना दौड़ती। जवन सामान हमन कहे के तवन कहवा खाली वो पेटवा ही निकला है हाड़ी इसके बस। ये पेट अब तना जाता है, समझ ले। रहते हमसे ना करे, अब रहते ना करे रहते का? तो का मार डालब हम, ई ना जाने भौजी है त हमार। तै हमका मार डरबी? हाँ। मार के दिखाओ, ईंट बाटी तोरे छाती मार, तोरे दुआरे आई, देखित के तने मारत मेरा है। ते हाथ लगा के दिखाओ। हाथ लगा के। हाथ लगा। मार। अरे भाई साहब, ओ देखा, ओ देखा, ए, तू एक मेहरारू के ऊपर हाथ उठावत है, ओ देखो, मोर पेटवा फट जाए इनका। तमे मेहरारू के मार बेटे। हाँ, मारे तोरे मेहरारू के। ए, सुन। अरे बप्पा। अब मारे। अरे भाई, ओ बूढ़ा! ए बूढ़ा! अरे! मरबे तो मरबे। अरे नदी गाड़ा मेहरारू मारल बा। मार, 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 मार। अब बुढ़िया के मार। बुढ़िया के मारबे नदी गाड़ा। बुढ़िया के मारबे हमरे। मारबू। हमरे बुढ़िया के मारबे। अब? हमरे बुढ़िया के मारब तो पेटवा फाट जाए नदी गाड़ा, नहीं तो हो जाए। घेटा ऊपर के मार। मार, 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 मार। तो हमरे मार। तो हमरे बुढ़िया के मारबी? बूढ़ सास के मारे मारत है, नदी गाड़े तोड़ी लेके आए। सुन, शांति दिमाग से बात कर। अगर ढेर उधाई जाओ, हम गोजी डंडा लेके भाई ठोकब तो का? हाँ, मेहरारू के ऊपर हाथ उठा। मार दे, कपार फाट जाए। नदी गाड़े, शरम ना लगे मेहरारू के ऊपर हाथ उठावत की। नदी गाड़े, तै अपन सवत ना संभाल सकत है, छुछुआवत है। फालतू तै जिन बोले, तै जनम भर चोट्टी है। का चोरी करे रे? अरे भुलाए गई रे, जौन हमार केरवा के घरिया काट के लेके आए रहे, भूसा में चोराए रहे। अरे, अरे, हमार भतार बम्बई से आए रहा, एक पौआ मिठाई ला रहा, गई चोराए लाई तुरंत। एक गाड़े तै अपन सवत ना संभाल सकती, पठाए टिकोरा तू रे। फालतू जिन बोले भौजी, फालतू नहीं बर्दाश्त न हो, मार नहीं तो का हम दिमाग बहुत खराब हो जाता। मार नहीं बे, बड़का मारे वाला बा, पेट से मारा पहिले। हाड़ी अस निकरा चला हमरे पतोह के जबान जिन उभारा, ना हम यहीं उपार के तोहरे दुअरवा तोहरे मार के तोहरे मेहरारू के। भुला जा मत, जन खमचली है ना टूटल हो ना, एक बेरी ओकरो खमच दे जन। हाँ, तब की खमच दे, तुम मरिन जाबू सीधे। तोहरे पुलिस के हाथे भेजब। हॉस्पिटल भेज देब, जान। भेज देबू, आइए। अब ना आउबू, भतार बम्बई से आ रहा, एक पौआ मिठाई ला रहा, गरी धनिया मांगे, अलमारी में धरे रहन, कहीं जा बहिनी लाई ले, गई मिठाइया उठाए लाई। हाँ। अरे मोरे बापा, एतनी ढूढ़नी रे, एतनी ढूढ़नी। अरे वाह भाई वाह। चोट्टिन हो, चोट्टिन। ना यार, भाई चोट्टिन हो। ढूढ़नी बाटी। फालतू का जिन बोले भौजी। का फालतू बोलत है? नहीं बोलत है, नहीं सास पतन कर लोग का हम मार। अरे लजाए जाते रे, लजाए जाते। लजा पहले। चुरा लिया रे, मेहरारू के। ताए लजो, बिटिया पठाए काम तुरवावत है। बड़ी नीक लागत, बड़ी नीक लागत, लास्ट में चोराई लिया गया। हाँ, रात में 12 बजे हमें मेहरारू साड़ी चोराई लिया चोटिया। मार तोरे मेहरारू सड़िए में देखा तही। बुढ़िया कुदरिया हमार मड़ैया में रखे, ऐसन रतिया रति गायब कैलेस, पता नहीं नैहरे पठवा बड़ी निक साड़िया ही पहरे हैं। 100 रुपया ले, ऐसा साड़ी, ऐसा, भाई बा। ऐसा साड़ी हमारे बूढ़ा ना पहनते, झाल सिवाई देती। अरे का झाल सिवा दिया रे, ओसे निक निक रखे है पेटिया ना, उ चोरा के लेके रहता है। मार, अब ना वो हरियर मरचा ले जाए, झूर मरचा दे। अब ना, अब ना वो हरियर मरचा मांगे। नारा नारा डोलत है, कौनो कोहर हेलो हेलो करत है, कौनो कोहर तो लागत नाई बाटे। ए बुढ़िया। तो पूछता ही नाई बाटे ये। अरे। सब मटकी चारों ओर मारत है। अब ए ना। बुढ़िया, तै शांत ए, नदी गाड़े, मुँहे में करखिया लगाए के ना चुल्लू भर पानी में डूब के मरि जा। मेहरारू घूम घूम आम तूरत है, शरम ना लागत रच के। शरम ना आवत तो बताई, रुकी तो के। बतउबे, देखे का कइले थे हमार तू, नदी का। बोल बे। मारा, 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 कपार फाड़ दे, कोनो दिक्कत ना है। कैसे मरिया रे? मारा। अरे मर गो, भैया, अरे, अरे, माई रे, माई रे। ओ देखो, ओ। हट, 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 हट। ए, हमें बूढ़ा के मारा नदी गाड़े। हट, बुढ़िया का। हट। हट, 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 हट। बहुत ना मारा। हट। ए, मार पकड़, मार, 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 मार। लड़बे तै ना? लड़बे? लड़बे? चल हे, बेहोश हो, भाग चली, चल। अरे, अरे, हमारा तो ना खड़ा बनावती। अरे, छोड़। अरे, मारे, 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 मारे दे। अरे मोरी माई। अब ऐसे काम ना चले। अरे मोरी माई। अरे अम्मा! अरे, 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 ए, हमरा बुढ़िया के मार मारे, पकड़ो, तोड़ रहा है, नदी गाड़े तोड़ दे, सारे भाग, भाग, दुल्हनिया, भाग। अरे अम्मा, भागा, छोड़ा के तोड़ दे। अरे मोरी माई। अरे, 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 ए, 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 भाग जा। अरे मोरी माई, मार के भाग गई लो। ते टेंशन जिन ले, तोरा हल्का लाग बा, हम मार के ना हड्डी उड्डी को छटकाई दे आई। बतावा तब वो मार के भाग गई इतना चल जाए दे। चल हल्दी पियर लगा ले, आराम हो जाए। हाँ, चला बांध दा। अरे माई, बूढ़ा नहीं तो बहुत मार दिन, उन्ने हमार गोड़वा उड़वा लागत टूट के का। इही बिनन कहे, जिन जो दुल्हनिया जिन जो, ओकैया बा बड़ी दुष्ट बाटै है, बहुत जल्लाद हो गई, उ जोरत ना केहू के। अरे अम्मा का बताई, नदी गाड़ा अगर आए रहत ना, आज ओका मार रहे हो, हम जान से मार दीत, लेकिन ई नदी गाड़ा ना आए। नदी के गाड़ा आए रहा, मार त ना पाऊ। अरे अम्मा, हम ओका नदी गाड़े के ना कहती, भैंसवा मोटका नदी गाड़े को भगवती करे तो मन गादरा मारी पेटवा पटवा फाट फूट जाए। ई अपने नदी गाड़े खातिर के साथे आ रहा हो, तू काहे के मारे? त अकेल मेहरारू पाए के मारी से। सही कहत हऊ। अब का करी? हम ही तो, ओए, ओए। चला। अरे बाप रे बाप, जना पतलुआ के लगे गए, सुरती उरती खियाए दे, नशा शांत होइ गए। अब बड़ी तेज लग गए भूख। मलकिनिया हमारे पता न कहाँ गए, देखात ना बा कि आवत खाना। तू बैठ के यहाँ का करत हया? या देखा मकइया बा मार देहेस, मार देहेस, हाथ गोड़ लंगड़ लूच कइ देहेस, हमार मार देहेस, हाँ। हाँ, हमार हाथ चमक गा। मकइया बा कम सामान ले रहे ना अकेला, ओकर नदी गाड़ा भतरा आई गरा। ओए मारे हमके डंडे डंडा मार गोड़ टूट के नदी गाड़े, तू ना चले हमरे साथ। और जा, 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 तोरवाई आवा, जा, जा, तोरवाई आवा। इही समझावत रहे जिन जो बकइया बा बहुत खतरनाक बा, लेकिन मानी ना, मार के तोड़ देस ना। हम तो मार ले, ओकर भतार आए के ना, भैंसवा जौन बा मोटकवा, वो कहती अरे, उही से हम्मे डर लागत है। वो तनी ऐसे ऐसे लड़ाई दे रहा हमरे एक दाईं दुई दाईं। हमार खुदे फाट गया अंदर अंदर मशीन। गए रही लड़ाई वहाँ। जा, तो बहुत लोग भिड़ी रहू ना, लड़का के बारे में मर्डर हो जाई। लेकिन ना, हमका बदला चाहिए, हम ओसे बदला लेबे चाहे जैसे लेबे हमका। अब तो कबाहत तक आई हो, अब तो थाने पे चलई के परे हम्मे। चला, चलत हई। फोन के बोलाइला। फोन के ने बोलाई, चला लिखा पढ़ी के साथ करवाई, जहाँ जहाँ मारे बा। कुल देखाई देखाई रिपोर्ट करवावे के परे, डॉक्टरी मुआयना। हम जाए ना पाओ, हमारे बहुत तेज से गोलन चो फोन। ना जाबू त कसगिया कैसे बने? हैं? कैसे बने? चला, तू चला। अबे, उहो मारे, तोहू मारत हा। बता। आहिन, मार खाए के हो, मार खाए के हो। गए रही साबसी लुटाए। खड़ी हो। चल, चल लिया चलत है तोके। चलो, खड़ी हो। चलो, खड़े कर, माई खड़े कर। भले मारेस तो हैं। तो छटकाए देख चाहे, चाहे। इतना उ मार देहे सा। क्यों रे? वही मारत है। तो पता कितना नीक आए, ओकरी बारे से लड़त रहन, नती काड़ू, डरात नहीं है एकदम टिड्डाऊ। हाँ, तो जानत ना है, हमार हड्डी के बाडी बात कई तरह साम थामे। हाँ, टिपिया नहीं, टिपिया नहीं है ना, तो मेरा टिपियाऊ जिन कहू। हाँ, तो हट जा, हट जा, बहुत मारे आया। हमसे शेर हो, वैसे ना भाऊ शेर। ओ कमाल। हाँ? नती काड़े, का करी फैसला कर रहा तो? नाक कटवाई काय गई तैं? मेहरारू काहे लायक ना है हमार। हाँ, जिनका नदी का चल, पहले थाने चल। हाँ, चल। तोर फैसला हम बाद में हाँ, करब, चल। चल। हमार का फैसला करबे ना? हमरे ऊपर रिमांड लेत बा। आओ, चल, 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 अब। आवत है गाड़ी लेके। करे आईबी रे। अरे भैया, ला लिया के जा। हाँ। हम चली। नहीं तो रहे दे। चलो तू बहिनी, तू बैठा, तू जा। के लिया के चलब? जवन तोहरे बा, उहे नहु बा। हाँ भैया, लिया के जा। हम तो, हाँ, हमार तो हाँ, जैसे जैसे लाग बा, वैसे वैसे बतावे के बा। हाँ, चिलिक गा। हाँ, जा, जो, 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 तैं जे। हाँ, चली। हट जो, निक निगाह में हट जो, हम बतावत है ना, हट। के राम ना जौन रहे, उहे बताओ। हाँ, हाँ, चल। उहे त हमहू चाहत है, जौन जौन हो, उहे बताए। सरवा, हमार ड्यूटी अइसन गाँवटी एरिया में लगाए देब, जहाँ पर एक्को केस नाहीं आवत। कुल सारे वही बजारी ओरी भाग जात हैं चौराहे पे। का बताई, हमार लड़के रोज कह देन, "सरवा, बिस्कुट लेते आवा, टाफी लेते आवा, समोसा लेते आवा।" कहाँ से लेके आई जब बोहनी बट्टा ना होते? साहब! हाँ, हाँ, आओ। अरे साहब, देखा, हमरे मेहररुआ के तो छिनगाई ना आए हैं। कुत्ता लपट गए थे क्या, तुम्हारे बीवी को छिनगा दिए? अरे नहीं साहब, हाथी रहा, दबाई दीस। इतने खतरनाक एरिया में का जाए के जरूरत रहा? अरे साहब, खतरनाक एरिया ना, खतरनाक आदमी से पाला पड़ गया, हमके मने करत रहे। अरे, कहने का मतलब क्या है? साहब, हमरे गाँव के जवन बहुत दबंग बकैया ना हो, हाँ, हाँ। वही से भिड़ गई रही। बताइबी का मैटर है, कुल समझाइबी? तुम यार औरत हो के आदमी से क्यों भिड़ गई? तुम बदतमीज खुद हो। साहब, देखा, बात सुना पहले। आज बात समझाओ पहले। विस्तार से बतावा था, ध्यान से सुने। एक एक बात सुनेंगे तुम यार, बताओ पहले। लिखाई शुरू करा पहले। हाँ। शॉर्टकट में समझाई दे तूने। पहले लिखा हमार नाम। हाँ, हाँ, बोलो तुम्हारा नाम। संजू देवी। हाँ, संजू देवी। पति का नाम? गुड्डू, यूपी 62। हाँ, और? और जिला जौनपुर। हाँ, और? और दुखा सुनना, विस्तार से बतावत है। यार, तुम अपना मैटर बताओ, फालतू बात मत बताओ यार। मैटर देखा ये, हाँ, उनके लड़किया बकई के ना, हाँ। हमरे पेड़े में आम तूरिन है दुई ठी। अच्छा। हमार बूढ़ा गई ओरहान लेके। हाँ, बराबर है। मेहरारू गिरा के मारी उनका, हाथ हो तूर दी, तो फिर हमार खून खौल गया है सुन के। हमहू गए ने, फिर हमहू के मारी हैं, अपने भतारे के बोलवाई के दुनिया ने मिल के हमका सास पतोह खूब मारी ने। बहुत साफ मारे ने हमरे मेहरारू साहब, मर साले ने। रात भर तेल मरे, सवेरे आए हैं। गोड़ हमार टूट गया साहब, डोल ना पावत है। मतलब चोरी ऊपर सीना जोरी, ऐसे पे उतर गए वो लोग। एकदम जान ले साहब, गाँव में रहाई ना दे। ना, नहीं, ना, ना, हम बा साहब, अबे बड़वार ना भा बाटे। हमार बेटवन के मुँहे तरे कौ जात ना, कुल हुई बकैया के पोता पोती नाता है, कुल बेटवा पतो। बेटवा पतो कुल खाए जात हैं साहब। तुम्हें मदद मैं भरपूर दूंगा, लेकिन कुछ शर्त है हमारी। अरे जब शर्त हो, एकदम कुल शर्त मानब साहब, खाली बतावा। बोले के जरूरत ना है ना, हम समझे तई, चला पहले। नहीं, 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 पहले मैटर यहाँ पर कुछ क्लियर होना चाहिए तुम्हें यार। इधर आओ तुम, तुमसे कुछ बात करनी है। एकदम साहब, तोहार हम कुल पूर करब साहब, खाली केस तू हाई फाई लगावा, चला। तब ठीक है यार, उन लोगों को मैं बचने नहीं दूंगा। तब चलो, जल्दी करो। अब हाँ, चल बस साहब। हाँ, चलो। चला, चला साहब, हम नहीं लिए चलते, तू अपने गाड़ी से आवा। ठीक है, ठीक है। चला। बैठे रे मोटकी। हाँ, बैठ गए। का हाथी नियन खाली शरीरिये हव। चाहे हो तू ही नचाए दे हो, तू पुलिस स्टेशन आवे कौन जरूरत रहा? बहुत मारे रहो। उल्टा सोचे जो हमका ना फंसा दे उन्होंने बस। अब तोहें छुआड़ा मुनक्का खियाए ना बेकार हमार हव। आज से तोहार छुआड़ा मुनक्का आए कुल बंद। साहब आवत हन कि ना? देख पिछुआ। आवत है। ऐसे बा घर आइए हव। आओ, आओ, लिया के आओ। अब पता चले इनके सबका। क्या नाम है उन लोगों का? ए साहब, एक मिले के नाम है सर्वेश। बकई। बकई, बकई। अच्छा, बुलाओ यार उन लोगों को। अरे, बुलावत है। बुलावा। ए बकई के माई, आवा, निकरा हो, के सब इनके नाम निकरतिया। ई रड़वा हंसले हमका माई कहा था। अरे मोरी माई होई तो पुलिस लेके आई बा। चलिए उनके सतर्क कर नहीं, नहीं तो मारी उनका तोनिए फूट जाई। ए कहाँ है भागा? भूख लगा, पता न कहाँ मेहरारू बा, दिमाग एकदम खराब बा। अरे हे हो नदी गाड़ू, यहीं बैठल है, तोहरे भूख लाग बा? का भा बताओ? अरे हुआ देखा, पुलिस लेके आई बा। पुलिस लेके आई बा? हाँ। तो कौन गलतिया हमने करे है, पुलिस लेके आई बा? अरे मार के सुताई देला, हाथ तोड़ देला, हाथ गोड़ देखा, वो पुलिस लेके आई बा। त का डरात है रे, पुलिस लेके आई बा, चल। तोहके ना डर लागत ना, समझ में आई, चला। कौनो डर ना बा भाई। आधा घंटा होई गई, लेकिन कौनो आयन ना है अबे। का बताई, झूठो में बोलाए बोलाए बैठा हैं। अरे साहब, माफी चाहती, थोड़ी देर होगी, चली गई कपड़ा बदले, गिर गए हैं नाली में। तुम्ही को मारा था वो? हाँ, मोटका हमहिन के मारे रहा है। तो मतलब, क्या हुआ था? मतलब साहब, भा रहा अइसन ना, जैसे ओकर छोटवा लड़का है, हाँ। हमरे पेड़े में रहा आम तूरे, तो हमारे बूढ़ा के नहीं हो रहा, लेके हमरे बूढ़ा गिराए गिराए मारिस ओकर मेहररुआ, तो फिर हमहू गए ओरहन लइके, कहन ऐसे बूढ़ पुरानी फात ना का उठावे। साहब, का बुलान? अरे यार, साइलेंट रहो, तुम ही इन्होंने, तुम ही हो? हाँ साहब, हम ही है। हाँ, बताओ, तब बताओ। तो गए उनके मेहरारू को ओरहन देख, हमरे बूढ़ा काहे के मारू, हमहू के मारे लागिन दुनू प्राणी मिलके। मारिन हमार हाथ टूट गया साहब, एकदम गोड़ ओड़ सब टूट गया, चल नाहीं पाती, तब बहुत धीरे धीरे आए हैं। यार, कैसे बदतमीज हो, औरतों पर हाथ उठाया जाता है? साहब, औरतें पे हाथ उठाए ना रहे, इनसे पूछा का करेन, हमरे मेहरारू के मारिन, हमसे बाज गइन। साहब, पूछा इनसे का का करे हैं। हम मारे ने? झूठ बोलबा मोटकू? मारे ना हऊ? मारे हैं साहब, यार, पखुरा ना छूट जाता है। हाँ, मारे। मेहरारू कैसे मार सकती है यार? मेहरारू एक अबला होती है यार, तुम बदतमीजी वाली बात कर रहे हो। मर्द होके हट्टे कट्टे इतना तोन लिए हो, मार दिए बेचारी को। साहब, विश्वास ना हो, रुका, अपने बूढ़ा के बुलाई देता, ये झूठ बोलत हैं। ए अम्मा। का दुल्हन? अम्मा, हियाँ आवा त। हाँ, बोला। देखा, ई मोटका झूठ बोलत बा, कहत बा हमका मारे रही हैं। तू लजात नाहीं है, तोहे मारे उपइहीं। यार, तुम यार बूढ़ी दादी को भी नहीं छोड़े यार, तुम कितने बड़े बदतमीज नालायक हो यार। तुम्हें यार एजुकेशन की कमी है, बहुत ज्यादा कमी है। कुछ ना नालायक है साहेब, इनहीं लोग हमने के मरहू आए, इनहीं लोग केसो करे हैं ऊपर से। अच्छा, हम मार लेबे अकेले ना, इतना मोट के भैंसा इसका हम मार लेबे। यार, तुम यार अकेले ऐसी चार औरतों भारी हो यार, मार दिए भाई साहब। चलिए, आप थाने, आपका इलाज होगा। अरे साहब, ऐसा जिन करें साहब, थाने जिन ले जाए, बहुत डर लागत हमें थाने से। हे साहब, सुने, कुछ ले दे के रफा दफा कर लें। साला मुझे घूसखोर समझता है? दूं, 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 एक दूं, बहुत बोलेगा। अरे नहीं साहब, ऐसे इसे जेल में डालना ही होगा। तुम लोग टेंशन मत लो, इसे बहुत अगर आम खाएन के रहा साहेब, मांग ले रहतिन और तूरू लेन तो कौनो बात ना रही, इनके मेहरारू हमरे बूढ़ा के मारिस काहे का? और हमहू अरहान लग गन, हमहू के मारे लागिन। चोरी करते हो, ऊपर सीना जोरी भी करते हो यार। यार, तुम्हारे पास, चली, तुम्हारे पास आम नहीं है तो बाजार से आम खरीद खाओ, दूसरों का आम भी खाओगे यार, उन्हें मारोगे भी। अरे साहब, हम ना रहे, लड़किया रात छोड़ बिटिया एक हमार रही, चली गई साहब। चली गई, कहाँ मारे हमरे बूढ़ा के मिलके दुनू ने हाथ टूट गया उनकर, हमरो हाथ तोड़ दे हाइट। जब वो बच्ची थी, तुम्हें समझना चाहिए था, इन लोगों से क्यों लड़ाई कर लिए? कुछ ना साहब, जौन हो, इन्हें लोग ज्यादा बतावत हैं साहब, इतना करे ना है, खाली झूठ झूठ बोलत हैं। भाई साहब, तुम मुझे पागल बना दिए, अब तुम्हें जेल में डालना पड़ेगा। अरे साहब, ऐसा जिन करें साहब। ए, बदतमीजी मत करो, चलो। अरे मरी माई। ले जा साहब, ले जा। इसे 6 महीने जेल कराऊंगा। हाँ, ले जा, तब इनके चर्बी घटे, जब तोन अंदर जाए ना, तब पता चले मेहरारू कैसे मारा जात है। चलो, चलो, बहुत बोलते हो तुम। ले लगे नदी गाड़ू के, जौन तोन फुला घूमत रही ना, सबके मेहरारू लड़के के मारत रही ना, अब पता चले वहीं जाए, जब सड़ा सड़ा खाना मिले ना, तब पता चले, तब उनके तोन अंदर होए। हाँ, तब जाए को भले होई ही। अब चल, भले गइन, हाँ। अब क्यों मरिहे ना नदी गाड़ू। उनके चर्बी छाए रहे।